देहे यही हम जौन कमाई पैसो हमें देबू, उनका दवाई दरमस न कराउब, ना भियान दूसरे के जमीन ये जायदाद लिख देइहैं तो का होए? मरि जाए चाहे उफर पराए, और 1 रुपया देब ना, एका बताए देत ही। जेका कमा कमा पिलसिनी के पैसा देत हा, वही दे, उन्हीं ले जा, दवाई कराओ, दरमस कराओ, चाहे जौन कराओ, हमसे उनसे मतलब है ना। आजकल तोहार जबान ज्यादा चले लाग गया है, बताए देत ही। तू ज्यादा जिन बोला करा, ठीक है कि ना? अरे राम हो, ए, बहुत जड़ाता है, कहाँ गए? ए मिथुनवा, ए, तब बाहर बहुत कांपत ही रे, जड़ात बा। अरे बाबू, हियाँ, हियाँ। हियाँ। अरे राम हो। अरे बाबू, आगी बारत ही, देखत ही हियाँ। सोचत ही भतवा चढ़ा दी तो आई। ए मिथुनवा, ए कहाँ गए रे? अरे बहुत जड़ाता है सारे। अरे मर गया तब अउबे रे। अच्छा, आ ये रुक जा, तू कुछ काम वाम न करे देबे। कहत ही ठंडी में बियाह कइ दे, हमहू परेशान ही, तुहू परेशान अहा। तो पहले जड़ा गया है एकदम, कान खाली है, जब तक कौड़ा बारब ना तब तक पंचर का एक बहाय देइहैं वो। हम जानत ही ना, चली कौड़ा बार दी, माचिस ये ले आई, हाँ। आवा, बार दे ही, अबे तक चिल्लात रहा। हाँ, एक जने के बियाह के आई और मेहरारू लेहे घरे में घुसरो। हाँ, इतनी देर से चिल्लात ही और बुजरो का आवाज बताई बन। ए, कांपत है कि बहुत जड़ात है। हाँ। का दी, ईंटा दी? हाँ, लो बाजी। जल्दी। ले। पकड़ रे, पकड़ बा हमका। अरे बैठा। अरे राम हो। देखा यार। अरे, बहुत जड़ात बा। हाँ। कहाँ गा उ रजुआ? रजुआ से का मतलब है? रजुआ अपन अलग है, अपन उनकी का सुनिए, सुनत हैं थोड़ी। अच्छा। हाँ। दवाई का जान, वो ना होइए। दवाई कहाँ तरह गहन लावे? ए, सारा में लौट में नहीं बकाई जाता ही ले, हाँ। ले भाई। ए बेटवा, बैठे बताई। हाँ? ठंडी बहुत जोर लागत है। हाँ। कहा जी कैसे करे जो हमारे हाँ। धक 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 करता है। हाँ। हाँ, जनाता है बचब ना। नहीं बाबू, ऐसे ना कहा यार। नहीं। हमार बियाहवा फिर के करे, हमार बियाहवा कैसे होए? हाँ? ले चला हमका, कतो पड़ो। हाँ? बैठा, तनी बैठा, उनका बोलाई तो। हाँ। भैया बोलाई, हाँ। भैया बोलाई, हाँ। बैठा रहा। बोलो। कहाँ गया है राजू भैया? अरे यार सुनबे, अरे बाबू, ये तबीयत बहुत जोर खराब है यार। अरे बहुत जोर धुआं लागत है। धुआं लागत है बाबू? हाँ। एक आदमी बैठ गया। अरे यार, बड़ी परेशानी है। एक आदमी बैठ गया। हाँ। अब कहती ना लागत है? नहीं। आ जाए तो चली तोका हम बढ़िया अस्पताल में दिखाई दी। अरे कब ले चलबे? ये तो जनाता है भाई मर गया तू, तू ओकर रखता है सारे का। अरे तो नहु बता दी ना, बिहान कहिए कि हमका को ना बताया। अरे उ सार टपोरी सार। का बा हो? अरे देखा था यार भैया, हाँ। बाबू कितनी जोर तबीयत खराब गया है। का बा बाबू? हैं? बहुत तबीयत खराब है हमारे। मार जनाता है, करेजवा हमारे बहुत उल्टा जाता है। अब हम बचब ना। तुहूँ तो जब हम कहीं ठंडी में परा रहा, ओढ़े बेरे चला जात है घूमे। का करी, खेत बारी देखी ने का? ले देखत है खेत बारी का करी, हम चल लेता है। दवाई सवाई करावा ले जाए, चल फिर। अरे तो दवाइया में पैसा ना लागे, कुछ पैसा के जुगाड़ करा तो ले चली। अब अकेले कितना हम कहाँ से करबे? पैसा तो यार अब हमरे लगे ना, हम जौन कमात रहे सब मेहरारू को ही खाता में धरे जात रहे। तो जा उनसे मांगा, का खाता में धरत रहे, देबे ना करिए हैं। हमार मेहरारू बहुत खराब निकल गई यार, मांगे देबे ना करते। अरे यार, अब ऐसे करबा तू कैसे होए? हम कमातो धमात ना, ये वो ना है, वो देखा। बाबू पिलसनिया उलसनिया जौन पाए का कइ देन सब? अरे तो बाबू रखे हैं, खर्चा पानी लगावत हैं, तुहू तो देख पिलसनिया जौन पाए रहा बाबू का कइ दे? तुही सबे सब ले, हाँ? जब से हमार बियाह भा बाटे, तब से इनके साथे यहाँ हमका कै पैसे देहा? अरे देहे ना रहे तो का? उहे बियाह में जौन खर्चा करने, तब से कहाँ देता है? तो बियाह में कब लाग बा सारे? अब हम चलता ही फिर मेहरारू से मांगब, अगर दे दे ठीक है भाई दवाई, अनाज व्यवस्था करे निकल चला, कतो भर्ती उर्ती करावा जाए। हम चलता ही पैसा लेके आवा जानता है, और हम व्यवस्था करावत ही, पैसा लेके आवा भौजी से मांग के। चला ठीक है। जल्दी करा ना है, मर गया तब तो है सबे। नहीं, चला बाबू ले चल, तू आवा जल्दी से, माँ। चला तू लेटा पहले, फिर ओकरे बाद गाड़ी फोन करी। पकड़। हाँ, पकड़े ना। हाँ, पकड़े। अरे चला बाबू जल्दी, हम चलते ही गाड़ी बात करी। हाँ, पेंशनिया का लालच सबका बा। देखत तो है। हमार तबियत ना देखता। अरे देखिए का, कहा उनका मतलब सब लाई लेता है। बड़वार मालिक बनाए रहे, ये अटैक होगा, सब दई देत रहे, नहीं क्या? सब साल लाई के लूट ली। ए, कहाँ गऊ हो? तू 1 घंटा ना सुन तू। का वा, निकरत तो वही। निकरत यहाँ घुसुरी, यहाँ कुछ ख्याल है घरो दुआर कुछ का होत बा का नाहीं? का जानी का होता है, का ना हुआ, हमका कौन जरूरत है ख्याल करे का? हाँ, तोहका तो बस मिलत है, खाए जाती है, कोनो बा नाहीं। हाँ। बाबू केतना तेज तबीयत खराब है, कुछ पता है? तो होता है ना खराब, हम का करी? हम का करी? हाँ। अबहीं बोलवाए इनका रहे, कहेन कि ले चला दवाई करावा, पैसा मांगत हाँ। कहाँ से देई पैसा? आ जेका कमा कमा देत हाँ, जेकरे काम बाटे न, नहीं दवाई करावा, नहीं दे। अरे हमरो तोहरो हिस्सा बा, हमरो तोहरो बाप हन, तोहार ससुर हन, हमार बाप हन, देहे यही हम जौन कमाई पैसो हमें देबू, उनका दवाई दरमस न कराउब, ना भियान दूसरे के जमीन ये जायदाद लिख देइहें तो का होए? मरि जाए चाहे उफर पराए, और 1 रुपया देब ना, एका बताए देत ही। जेका कमा कमा पिलसिनी के पैसा देत हाँ, वही के दे, उन्हीं ले जा, दवाई कराओ, दरमस कराओ, चाहे जौन कराओ, हमसे उनसे मतलब है ना। आजकल तोहार जबान ज्यादा चले लाग गया है, बता देत ही। तू ज्यादा जिन बोला करा, ठीक है कि ना? ऐसे करबू तो हमार घर बिगड़ गया एकदम। फूटन डावत यहाँ है। हाँ, हम तो फूटन डाउती नहीं है, अपने अखिया ना चिते पड़ता है तोका। का करी, उनका नहीं काट दे? हाँ, नहीं काट अरे ठीक है, हमार तोहार बियाह होई बा, अबे छोटकऊ कहे बाटेन बाबू, कमात ना यहाँ, जब तक उन पेंशन वेंशन पावत यहाँ, खर्चा पानी चलती है, उनहु कहे। काहे? उन्हन के देंगे का? हमारे आधा हिस्सा ना आया है का? अरे तो आधा हिस्सा बा, जब ऐसे ना देब दवाई दर, पता लाग, बीमार बहुत तेज है, ठंडी है, अगर मर गए नहीं हम ना। अब मर जाते हैं तो छुट्टी मिल जात, तब देखी कौन छोटकऊ के लेके जियत है, के उनका लेके जियत है। लाओ दे, 5000 रुपया दे दो, उनका दवाई करा दे। 1 रुपया ना देबै। अच्छो मारे निकल ले हा, मूड जिन खराब करे सबेरे पहर। उल्टा चोर कोतवाल के डांटे, मतलब हम ये हमारे सीधा ही रही, कमाए कमाए तोहका हम सब दे दीन, तोहरे खाता में जमा कर दीन, आज हम एक एक रुपये के बारे में मोहताज होइए यार। अब भाई मोहताज हो गया होता ना, जौनी सूट बूट लहाई चलत आ, चलते ना, ठीक है? ई तोहार देनिया का? हाँ। मनसेधु जौन कमाई के अपने मेहरारू रुपये दे दे, तो देइहे इसे? देइहे ना, ना, तो रहिहे कहाँ? बस ये तोहार सब मुँह ने जो रहा है, जाता ही हम देखी जौन होए। हाँ, जा, चला जा, जा, उनका पकड़े रहा, छीदा। पहुँच गया है, तनी वो करता है, तनी ऐसे थामे रहता, सरिये ज्यादा दूना आया है, हम खटिया निकाले आई हैं। जा, लेके, हाँ, उनको पता ना, गहन घर में घुसुर गया। अरे यार, हे बाबू, अरे, हे, हे। अरे नहीं, छोड़ देता। अरे यार, तू तो थमहू ना पावत है। अरे हे भैया, बाबू गिर जाता है यार, खटिया जल्दी निकलते तो। पकड़ सारे। का भाव? अरे यार, गिर जाता है, देखा था। वो खटिया लावा, खटिया जल्दी से लावा, तो हम कहे यार, का बताई, चला। खटिया लावा जल्दी से। समूह भी आ गया ही। अरे यार, ले आ। ला, बैठा बाबू। अरे यार, देखा यार, तू ओलारा इनका पहले ठीक से। इनका हम कही कि चप्पल वप्पल उतार देता। खेती बाड़ी के चक्कर में परेशान हो गया तो हम करी था अपन। अरे जड़ाता है, ले कुछ ओढ़ा। जड़ाता है, रुक जा। कहते भैया, हे, हाँ। पैसों की जुगड़वा भा कुछ हो? अरे अल्लाह चलिए, इनका नहीं मर जाइए, का करबा यार? पैसों की बात जिन करा यार भैया यार, एकदम दिमाग खराब बा यार। का भा? मेहररुआ हमार पैसो ही ना देत है यार। भा, तुहिन मालिक रहा, सब दे देत रहे, तू अपन रखा यार, मालिक रहे, अब का बताई, हम जौन कमाई, जौन हम वो बिना बटोर पाए, सब ओकर दीन दे। अब मांगे तो ही लड़े तैयार बा यार। हाँ बाबू। अरे, जल्दी करा ना। हाँ। नहीं मर गया तब तो दवाई आई। हमार, अरे यार बाबू, का करे, आधी पेंशनिया कुछ हुआ है? ए, पेंशनिया का हुआ है, जो ना है। हाँ। पेंशनिया धरे वक्त दवाइया लाई दी तो है सब ना। हाँ, धरे ही लेबू। अब बुढ़ाई दाई ये देखा, बीमार है, लेबू देबू करता है, देख ले। अरे यार, का करी यार, कैसे करी नहीं बाबू, बची है यार, पैसा जुगाड़ सब कर। फुसला फुसला ले लिहू दोनों जनी। अरे बाबू, हमका का देहा, हम का ले ली? हम औक ना, उहे बिया हम जो लगा रहे, लगा रहे, ओकरे बाद एको पैसे देहेन कबो? अरे, मालिक बना रही चक्कर में भोगत हा। जा सारे। देखा हम जाते पैसे जुगाड़ करा यार, नहीं बाबू का करी यार, तू देखा यार भैया। ले ले जाया करे रे। हेलो, हाँ भैया, सब बढ़िया है, अब अपन बतावा। अरे यार, फोनवा यह बरे तो लेके करे रहे, तो वही पैसा बरे करे रहे यार, पैसा कुछ चाहत रहन। अरे यार, यह सब के बतावत है कि आधा घंटा पहले फोन करे होते, अब का करी, आधा घंटा पहले हम जानते रहे, बाबू हमारे तबीयत खराब हो गया है भाई यार, अगर हो दे दे यार। ए रजुआ। अरे रुका रहता बाबू, तोहरे दवाइया के व्यवस्था करता ही फोन करे ही, काहे बरे मर गया सारे, ससिया खींचत गया है। चला ठीक है भैया, फिर हम चलते ही अंते व्यवस्था का तो करी थे, जाते ही देख के आई का तो ठीक है। हाँ, जा, जा, जा।